जा रे जा, इनका मुँह में हम झापड़ मारी। मने देखा ही है, देखा हम कब्बे कहे रहेन कि सूते लेकिन सुबेरवा के जल्दी उठेव, लेकिन दहिजरू क पूत उठिन नाई है अबहिन। खर्राटा मारत है हमरे ख्याल। का करी, हमरे समझ नाई आवत है। केउ के माने, केउ हमार बतिया नाई समझत है, केउ? हाँ, मने हमार बतिया समझ लीहैं त कुछ होई जाई होई। आ लिया दहिजरू क पूत के, आ लियो, देखत है कैसे घोड़ा बेच के सूतत है, जैसे कौनो परवाहे वरवाहे ना है घर दुआरी। ये जरा कहत बाटे वरना कुना पकड़ के ऐंठ दी ऐंठ, और कुछ करी ना। मने हमार बतिया कुकरा के पादे बराबर बाटे इनके लोगन के लिए। बनवरिया, हे बनवरिया, देश दुनिया उठ गया बाटे त काहे नहीं उठे जानत है रे? कहता बाटे कंतुतुरु, उठ जा उठ, नहीं जानत नहीं बाटे। अब हम उठावे पुतरी आइब ना, त अब तोहार बुरी हालत कई देब, बुरी, बहुत बुरी। मने दहिजरू क पूत तू ऐसा नहीं माने वाला बाटे। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, तौले के आप सब चैनल का सब्सक्राइब कर दियो, आ वीडियो का लाइक कर दियो, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। तौले के ना ले जाए पटक के न हुआ आई तो। उठ रे हे बनवरिया, उठी जाओ, नहीं जानत नहीं बाटे। अगर केउ जानी पाए, जानी कि तुम्हें इतने राते में हमार जगाइत बाटे ना, त तुम्हें अच्छे खूब हम पीटब। काहे तू हमरे पीछे परिउ है हाथ धोई के? काल हमरे मूड़े का सतगत कै ढारे बाटिउ, अब आज फिर यही जुनिया उठावत हयू। मने देखत है टाइम केतना हुआ था, देखत हयू। तोहरे माई के नानी मारे, दहिजरू क पूत टाइम देखबा टाइम। अरे 4 बज गए, 4। हाँ, हमार नानिया तो तुहे बिगाड़े ही, चार झापड़ जब मारे हुआ थी ना, तब आज ई हरकतिया ना करती तू। अच्छा ठीक बाटे, ठीक है, अब नानी नाना ही जुनिया ना कर, उठ जल्दी से उठ, चल हाली हाली मंजन दतुइन कुल कइले, कुल्ला उल्ला कइले, ओके बाद चल नहाए धोए ले, तोका हम कहूँ लइके जाबे आज। लेकिन हमार कहूँ जाए का मन नाई बाटे, यही लागे तू अपन कनवा खोल के सुन लिया, बनवारी के नाचे का मन नाई होत बाटे, कहूँ भी चला जाए बनवारी मुँह उठाई के, जानियो। हम माई हुई तोर कि तै हमार दादा हुअस, आ? मने हमार बतिया नहीं मनबे? तहार बात मानत मानत त हम धस गया बाटे, नु का चाहत हयू? मटकिस पिट जाई का? अपने बेटउआ से पिट जाई, आ? कुछ ऐसा कांड करबे हयू तू? अच्छा ठीक बाटे, ठीक। अब की हमार बतिया मान ले, फिर ना माने, ठीक है? हाँ, लेकिन लास्ट बेरी हुए तहार बात, लास्ट बेरी मानित है। ओके बाद हम तहार बात मानब वानब नाई। अब मटकी को बताया ना कि हम तहार बात मानित है, नहीं जान जाई जान फिर। तोहरे लिए तो पता नहीं, लेकिन हमरे लिए जरूर काल बन जाई। ठीक बाटे, अब चल। लेकिन कहाँ? कहाँ? नहाए और कहाँ? का कहियो? नहाए? मने पगलान वगलान तब नाई हो, पगलका कुकुरा तब नाई काट लिया बाटा। ई पछिलारवे के नहात है हो? हाँ? या अम्मा, हमें तब लागत है तोहरे दिमगवा क स्क्रूवा होइगा बाटा ढील। चली जा मटकी के लगा, अब्बे टाइट कई दी, चली जाओ। कही तो बाटा बेटवा, जतना कहे बाटन, बस वतने भरे, आगे ना बोले, नहीं जानत नहीं बाटा, कान उखाड़ लेब तहार। लेकिन हम यही जुनिया नहीं नहाब अब, मने के यही जुनिया नहात बाटे, कहाँ मैं बिजनेस करे जाए के बाटे, हाँ? तू हमें परेशान कइके फेंक देती, जाओ हटो यहाँ से, जाओ, सुते दियो, हम सुबेरे आयो अब हमरे लगे। तू का हमार लाल, तू का तहार बापव नहीं है। चला, चला हमरे संगरी ने घसीट के लइके जाब। छोड़ दे रे अम्मा, छोड़ दे। नहीं जानत नहीं बाटे, अब गोहार लगाइब, गोहार लगाइब अम्मा अब्बा। लगावा नहीं, तू आज गोहार लगावा। देखी तो बाटा के तुहैं आई बचावे, मटकी आई बचावे, मटकी। अब धोई देब अच्छे से तुहैं। नहीं जान कही तो बाटा तंगने भर मानव तू। हमें त लागत बाटे, आज तू हमें मरबे ही, हमें दुनिया से उठैबे बाटी, अयोध्या पहुँचैबे बाटी। हाँ, चला, चला, बड़े आ बाटा, मक्कर तोहरे, मक्कर, हाँ, होइगा बाटे, हो एकदम। चला, शांति जान कही तो बाटे, तान मान लिया, नहीं पटक पटक मारत के बचाई नहीं, सब सूतत बाटे। का करत है रे अम्मा, का करत है? हमरे नहाने न नहाने तुअर का जात बाटे रे अम्मा? तोका नहाए के त नहाई लेही जुनिए, हम्मा काहे घसीटत लाए है? मने घिर्रावत घिर्रावत तू हमार पिछवाड़ा काट दिहू। और तू शांत नाई हुआ थी बहिन, हाँ? मरबे हु का, लड़का को परान लेबे हयू? जान कही त बाटे, तवन कायदे से हमार बतिया मान लियो, मान, नहीं जानत नहीं बाटे अब्बा, अब्बा पटक पटक ही धोई देब अच्छे से। ई का करत है रे अम्मा, ई का करत है? आय, मने सठिया अठिया तब नहीं गए है, मने सुबेरवा के 5 बजत है, 5 है बहिनी। आते ही जुनिया ला है बनवारी भैया घसीट के न हुआवे। का तोरे दिमागवा में का चलत बाटा? हमारे दिमागवा में चाहे जवन चलत बाटा, तन्हन के बताइब हम जरूरी नहीं समझित बाटे। बस चुपाई मार के वो नलहाई ढारव। हई का नलहाई ढार हाली हाली, एका नहुआई दी, नहीं भागी जाई अब्बा। त हमन के बताइब जरूरी नहीं समझत है, त हमरा नलहाई ढारब जरूरी नहीं समझित बाटा। हईट के ई नहुआ या किनारे जाने। अरे त हाँ हमारे धिया लोग, अगर हमार बात नहीं मानियो, त जानी जाई जानी, ऐसन खदेरब, ऐसन खदेरब कि नंगे गोड़े भगत जाबू ससुरा, जानियो। हे अम्मा, हम तोर बात मानित है। देख बनवारी भैया कपड़वा कहे रहे लावे का, देख लई आइन, ले, ले अम्मा। हाँ, शाबाश हमार धिया, शाबाश, ए हमार बसंती, तू ही तो लायक बाटू। बाकी है चंपा कलिया तो नालायक है, एकदम नालायक। कत्थो न काम का है, न काज का है। खाली दुश्मन अनाज के हई। ए अम्मा, हमें कम ना समझे, हमहू काम काज के बाटेन, खाली दुश्मन अनाज के नाई बाटेन, जाने? हाँ, खाई था तो करी तो बाटे, नले तो हईटे के बाटे, हम नला हईट देबे हईट, आ दिन भर जो हईटे कहबे तो दिन भर हईटब। हाँ, चल, अब हम तोर बकवास सुने खातिर नाई ठाढ़ बाटेन, चला नला, चला नहुआ, एकने भाग जाई अब, चलाओ। नहुआ अम्मा बनवारी भैया का नहुआ, देख हम चलाई तो बाटे नला, तो नहुआ हाली हाली। नहीं रे चंपा कलिया, नला ना चलाए, ना चलाए नला, अम्मा हमरे संगरी जबरदस्ती करत हई, ई त कौनो बात नाई बाटे, कौनो बात नाई भई। ये हमार चंपा बसंती बहिनी, तोहरा लोगन के आगे हम हाथ जोड़ी दे बाटे हाथ। हाँ, संझा में तू चली जाए से नल ना हटाओ, आ तो बसंती लेके जाओ कपड़ा हमार धई आवो धई। हाँ, कवन त्योहार हुए, कवन त्योहार हुए, मने आज हम नया नया कपड़ा पहिनब। काहे भैया, जब मोटका भौजी हमें डांटत हई, गरियावत हई, मारत हई, त नाई तू कहत हो रहा जब मोटकी ना बोल, डांट बहिन हुए हमार। हो, आज देखो हमन का बैलावत है, आओ, नाई जाबे, नाई जाबे, माई के कामे मा काम बटाइब, हाथ बटाइब। हाँ, तुहें आज नहुआइब ही सुबेरवे, सुबेरवे। शैतान, डाइन, अरे तोहरे लोग रछछिन हुआ, रछछिन, चुन पन खा के बहिन लोग। ई का है सासू अम्मा? मने पछलारा, पछलारा का हमरे झिनका के पापा के नहुआवत हई हो? अरे हमार दादा हो दादा, मोटकी आइगा मोटकी, कहना कहना एका भनक नाई हम परई देब कि काहे नहुआई त बाटे। बस ऐसा यहर वहारी का ऊट पटांग बताई देब बताए। हाँ, नाही ता। नहीं तो जानी जाई, जान कि काहे के नाते नहुआई त हमार पलानी जानी जाई, त मोटकी हमें जिंदा नाई छोड़ी, वही लागे अयोध्या पहुँचाई दी। अपने जान का जोखिम धई का ई कमवा हम करी था बहिनी लोगे, जाने का जोखिम धई का। अब हमार कमवा ना पुरियाए, त अम्मा गलतिया किया कर रही, किया कर। अरे मोटकी पतोहिया आई गए रे, आई गए। यह देख बनवरिया का, सबरवे, सबरवे गए, गोबर वोबर गोड़वा में बुड़ियाए रहा, गोबर वोबर। यही के नाते घसीट के लइके आए नन्हा नहुआवे खरती। हमें तो नहीं लागत है बड़े जने गोबर बुड़ के आई ललका जीजी। हाँ, लागत तो हमहू के नहीं बाटे कि बड़े जने ऐसन कुछ किया हुई है। यह दखिनाही बूढ़ा का हरकतिया दुई दिन से बहुत बदला बाटे, बदला। ई के नाते अब हमरन के दिनों रात बूढ़ा पे नजर रखे के पड़ी कि बड़े जने के संगरिया आखिर ये करई का चाहत हई, ठीक है? हाँ ललका जीजी, जस तू कहो। का झिनका के पापा लड़िका भई रहत हो, लड़िका? हाँ? मने तू देख के नहीं चल सकत है, गोबर कहाँ बाटे, काव कहाँ बाटे? अरे मोटकी, ऐसन कौनो बात नहीं बाटे, हम कुछ नहीं बुड़ा उड़ा हयन। अम्मा कान का हम ऐसा बेरवे सबेरवे ला घसीट के नहुआवत हई रे मोटकी, नहुआवत हई। हमें छड़ुआई ले मोटकी, छड़ुआई ले, नहीं तो अम्मा ही जड़ुआ को मार ढेरिहैं। देखे मोटकी पतोहिया, देखे, यका नहात एतना भारी परत है, जैसे ही लागत है कि वन्हे जबरदस्ती पटकत है नहुआवे खरत। उ तो हमसे बर्दाश्त नहीं भा, यही के नाते हम घसीट लायन, घसीट। कहेन नहाई लिहो, तबे हमरे घर में हलेव, हलेव, नहीं तो हलेव ना। यही के नाते हम जबरदस्ती लइके आए नहुआई त बाटे। होई गया 30-40 साल के बियाह होई गया, लड़का पैदा होई गया, लेकिन अकेले अभी लड़कवन घतन बाटे, लड़कवन घतन। हाँ, जब गोबर ओबर बुड़ गया रहा, तब आके धोए धोए के नहीं चाहिए। हाँ, ऐसा घर में हली जाबा। अरे मोटकी हमार बतिया सुन, ऐसन कौनो बात नहीं है, हम तो खर्राटा मारे सुतत रहन सुतत, अम्मा हम गिर्राए के लाई हैं। चुपाई जाओ, जानत नहीं बाटे अब्बा, हमहू नहुआई बाबा यहीं। हाँ, ठंडा पनिया से। तू बहुत, बहुत ही ज्यादा तोहार दिमाग खराब होई गा बाटे। हमार नहीं, हमार नहीं रे मटकी, तुअरा माई के दिमाग खराब होई गा बाटे। तो धरे हम्मे मारे चाहत है, मारे चाहत है। भगवान हम्मे उठाई लियो, दादा उठाई लियो। ठंड पानी से नहाए से बढ़िया बाटे, हम अपन प्राण त्याग दी। बड़ा प्राण त्यागे वाला भय बाटे हो। अब्बा जब मटका उतर आई नहुआवे के तुहई ना, तब भाई जानत ना, अब्बा लइके आई बरसा, और रगड़ रगड़ दिया भर कपड़ा वाले बरसा से रगड़ ढारब तोहार। हाँ, नहीं ता। गजब फसेन, गजब फसेन बहिनी लोग। आज मटकियो हमार बात नहीं मानत है। आज लागत है हम्मे नहाई के मरे खाए, नहाई के।